बप्पा, आज तक हमसे बहुत गुलामी करवायो, अब अपने कहो जिंदगी भर। तब और कौन काम करी भैया? मेहरारू आइ गई, अब हम गुलामी नाहीं कइ पइबे। अरे तब ना करबो तब का करबो? कोनो काम धंधा और है? नहीं, हम बाहर बात कर लेने सेठ से, हम हुआँ परदेस कमाबे, तोहरे घरे बैठ के खाओ। मैं बनाई के देहे, तू खाओ, ऐश करो अब। अब ऐसा कैसा ऐश का जी बाबू, मने काम धंधा कुल लंग फैलाए रहे, सब हमें जानत पहचानत है, सब आए काम खातिर हमें बुला ले जात है। नाहीं, नाहीं, कहूँ घुसकै नाहीं है, हम पूरा देख लेबे। 25,000 रुपया तनख्वाह मिली हुआँ। 25,000? तब और का? और ये हमरे सलिया भरे 25,000 नहीं कमाए पाई। तब सोचो, बहुत बढ़िया सेठ है, टाइल के काम हुए। हाँ। बस जाए के टैलिया काट काट के बैठावे के बस। अच्छा। तब और का? बढ़िया काम है, तब तो चला जाओ भैया ना। अब जाबे करबे। हे बिलान दसवा। अरे तमीज चल तनी भरू गन्ना गोड़ाए ले, 10 बीघा सींचे रहन, और गोड़े लायक होई गए। तुहूँ चला चलो। ऐसा है ना, एक तो हिसाब किताब से बोलो, और ऊपर से अब हम ई तोहर सबके काम धंधा ना कर पाई, मजूरी। हाँ। हाँ। तब का करबो? बहुत करेन, जब करत रहेन, अब ना करब। तब का करबो तू? हम परदेस जाइत है। परदेस जात हो? और का? परदेस जात हो, इन्हें पुरानी आदमी के बनाई खवाई? मेहररुआ हमरे। कब तू मेहरारू आया हो? आइ गए पतोहिया हमार, कब कहिया आई ना गई, नहीं, पता ही नहीं चला। तो चलो जायो, तब जायो, बहरहाल गन्नवा गोड़ाई लियो। वह काल ही सुबेरवा जात है। अब एक अंगुर ना घुसकब हम। हाँ। सुबेरे हमार ट्रेन ही, वहीं पर बैठ के निकर जाबे, जाए थे केरला। ई कहा रहे हम कि टिकटवा के पैसा ना हुए तो चला जी कमवा कैली तो चला जाते हो। टिकट के पैसा बाद 10,000 सेठ एक्स्ट्रा दे चुका है, 5,000 तोहर सबका दे के जाबे, हुआँ पहुँचत फिर पैसा भेज देब, कहूँ घुसके ना, आप सिर्फ बैठ के खाओ। चलो तुहीं गोड़ा ले हो। कहाँ ना, हमार लड़का रोका था बाबू, हम ना जाब। ना जे है, कहूँ ना गोड़ा ओड़ा। जाओ कोनो दूसर मनई देख लियो। जाओ हिया लियो कहूँ अपन दूसर। ना जाबो तोहरे। भाई कई चक्कर कही ना जाब हम, जब सुबह ट्रेन है जाए हम परदेस से कमा 25,000 रुपया हमार हुआँ सैलरी है। ठीक है। देखा था भैया, मतलब काम ना जाओ करे तो ऊपर से जबरदस्ती करत है। तो वह गुलमिया जब करवाए है तब वो मन बढ़ा है ना। चलो ठीक, हम खाएन, जाओ कह दो मेहरारू से अपने कि कपड़ा लत्ता धोए का कुल पैक कर दे, चला जाओ। कपूरा खाए रहे? कपूरा का हो? वाह, देखो बकरो गथों में ओकर अड़वा धरा रहा, काम बचाए देना तुम्हें कहती। अच्छा, हाँ, ओका तो बढ़िया से चूसे ना। तब ठीक है। नहीं, नहीं, चूस, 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 चूस। देखो, 1000 रुपया कुंटल भूसा लायन है, और ये मूड़ी से पूरा अड़ाई देती वका, जैसे फ्री में कहूँ मिलत है, लाए लाए हम खवाई। दूध दिए के दाव, सुबेरे मार दे लात भैंसी। ए पकई, ओ गन्नवा गोड़े लायक होई गए बाबू, और चलो गोड़ाई लियो तो। गोड़ावे गोड़ाई तो लेबे काका, लेकिन हाँ। एक बात तुझसे कहबे रहे। का? सुबेरे नहारी टाइम से पहुँचाई दिया करो। नहारी टाइम से मिली, और खाना घरे आए खाए लिया करो, खाना तो घरे ही खात हो। खाना मिलत है, लेकिन नहरिया कहियो हाँ, 8 बजे। नहारी चाय पानी खेतम जल्दी पहुँच जावा करी। ठीक है, तो हम हाँ। लेबे। आओ, उनके हियाँ गए ना बिलानदास के यहाँ। हाँ। बहुत अंगराए लागे है बाप पूत। का भवा कुछ कहा रे का? कहीं ना जाबे हम। ई बताओ पकया। हाँ। कि मेहरारू का बिलानदास लाए है रे? काका, एक दिन देखेन तो हमहू है जात रही गोबर बहावे। हाँ। सुबेरे वक्त में देखेन, हाँ। अच्छा, अच्छा। बहुत गोरहर, गोरहर ही साफ एकदम। चिन्हत हो तुम? हाँ, एक दिन देखेन, अब सही से ना आई पहचाने ना। तो ये कहूँ से भगाए के लावा है, कहाँ लावा? अब काका, इतना क्लियर तो हम नाई जानी थे। हाँ। वो तो उनके घर ही जाए पता लगी। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, कोनो बात ना है, आओ तो बताई। का करत ही? कुछ नहीं, बैठी रहन ऐसे। अरे, वो ये कही थे ना। का? कि जैसे सुबेरवे निकरे के हमें पछला हरवे। हाँ, कहाँ निकरे के है? मने बताए ना रहो परदेसवा। अच्छा, तो बिहान है? हाँ, अब सुबेरवे निकरे के है। हाँ। तो जैसे सब्जी उब्जी है घरा? सब्जी उब्जी, हाँ, भिंडी है। हाँ, तो वह बनाई के पूड़ी बनाई दियो, हाँ। खाना पैक कर दियो, और सुबेरवे हम लेके निकल जाबे, नहीं तो देर हो जाई। अच्छा, तो रतिया में बनाई डारो, पैक कर ना, ये हजुनिया बनाए दिखाए लो, सुबेरवा खत्ती उठ के सबकेरे बनाए देब लिहे जो, नहीं बस हाँ, आई वो जाई। ठीक रहे, वो ठीक रहे। अच्छा, तब ये है, जैसे 2 बजे उठे पड़ी रतिया में। ना, हम चाहे 2 बजे उठ जाबे। हाँ, कैसे 4:30 बजे हमारा ही गोंडा से पकड़े का। ना, तो 2 बजे हम उठ जाब, हो जाई तब तक। हाँ, तो इसे ट्रेनवा दुई मेर के मिला है ना? कैसे? हियाँ से बैठब राजस्थान जाब, तो वहीं से तब फिर केरला जाए पड़ी। हाँ, ये उल्टा उल्टा कैसे? तब ना टिकटवा कंफर्म हो रहा, तो हम कहनी हे रूटवा चला जाई। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं, बैठो, हम जाई कंडी ले आई, बाय नाई। जाओ, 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 ले आओ, जाओ। ठीक है। ले आओ। का भो काका? चिन्हत है का? हाँ, बिलान दास के मेहररुआ हुए। बे? हाँ, यही हुए। ए पतोहिया, ते सुन बच्चा, हियाँ आओ। अरे आओ भाभी, शर्माओ ना। का हो चाचा? बढ़िया है, जैसे तू बिलान दास का दुलहिन हुआ। हाँ, उन्हें कोई। अच्छा, अच्छा। तो ये जैसे शादी कई के लाए तुहैं, हाँ। ना कहूँ घुमावे ले गए, हियाँ मनाली, गोवा, और जौन है, कहाँ कहाँ ले गए ना हम? अरे काका, दुबई ले गए ना। दुबई, दुबई सुहागरतिया मनावे। और तुहैं कहूँ ले गए, नाहीं ले गए? नाहीं, तो मेरे उतना पैसा कहाँ है कि दोनों घूमब कहूँ। हद है, देखा था, जैसे मूरत का चेहरा है, ओए सार कहाँ और लड़ धुधुन मरद पाई गई, जिंदगी बेकार है तोहार। अरे कहूँ ना ले गए रहा तो गोवा बम्बई घुमाए लावे के चाही। अब कहाँ हमें लोगन गरीब आदमी घूम पाए चाचा, पहुँचत पाट्यो। नहीं, जैसे दुई परानी के मतलब इहे हुअत है कि घूमो टहरो, सुतारे खाओ पियो। अब जिंदगी है तो ऐसो आराम से जियो। हाँ। अब वो खेत से घरे, घरे से खेते, ये घूमी थे। जिंदगी बेकार है हो, जाओ तू गोड़ो खेत, जाओ। का भलाई हो? कंडी झंडी हम ना लेके आए, ना लेके आए कबो, समझे कि ना? और एक बात सुन लियो, हम बना के खवाए ना पाइब सबके अब। ई का भाई तुम्हें भाई वैसे कह रहा, क्यों छेड़छाड़ दिया तुम्हें? क्यों छेड़ छाड़ ना है? एक बात बताओ, हम जब से शादी कइके लेके आओ, एको जगह में घुमावे लेके गए हो? दुनिया भर के मरद हइन, गोवा, पूना और बम्बई, कुल जगह हमें बगलिया वाले जंगल में परसों लेके गए ना, तब ना जान पाई रहा। ओ, हम वहाँ कुल ना आए, हमें लेके चलो, जहाँ जात बटे, हम वो चलब वहीं अरे, घूमे। चाहे जहाँ ले जावे, करमवा उहे करे के पड़ी। तो ना, का फायदा ना, हो हम पैसा खर्च करे भाई? हमहू जाब घूमे, सबके मेहरारू घूमत हन, तू ही है ना घुमाउते हो। अरे लौट के अइबा, हम तुम्हें घुमाई देबे नया नगर बस। हम नया नगर ना आए घूमब, हम जाए बा गोवा। तो पुराना नगर घुमाई दे, बगलिए पर है ना। नहीं, चलो ही लागे हम गोवा जाबे। आखिर तहका भाई का भाई कह रहे खाना बना, हमें लेट हो जाई भाई रतिया। हाँ, मैं ना आई बना के दे, पर जाए देब तू का, नो ना जाके कहूँ। का हुआ? कहूँ ना जाए एक बार। तो जाबन तो कैसे घर का काम चली भाई? काम चलाओ चाहे ना, पहले मैं लेके चलो गोवा। हमरे तरह पहुँच ना है कि हम गोवा ले जाओ, हाँ। हमारे पैसा कहाँ है भाई? हाँ, तो बुढ़वा से मांग लियो ना। बुढ़वा कहाँ है? खुदे मरत है पाइल्स के बीमारी होके। हम ना आए बवासीर। बवासीर हो चाहे जोन हुए। तो तू ना मनबो? नहीं, हम जाब। अच्छा, तोहार करकच हम देखी त कैसे जाबो तू। का भाई, तैयार हो गयो, जात हो? अरे, कहाँ तैयार हो जाई, मुड़े भार फाट पड़ा। भगवान बैठी ही हूँ। अरे यार, तो मने उनसे हम कहे ना कि जाओ कंडा ले आओ, लकड़ी इकट्ठा कर लियो। मने पछलहारो निकरे के तो जैसे थोड़ा बहुत खाना बनाई देबो, लेके चला जाना। ट्रेन में बड़ा महंगा पड़ जाता है खाना। सुनो पहले। हर मेहरारू की ही में होता कि मरद जब जात है कमाए तो उनके दिल पर बहुत दुख पैदा होता है। यही मेर ना आए दुख पैदा है। वो कहा थी हाँ। कि हमें लेके चलो गोवा घुमावे। तो परदेस ना जाओ, गोवा, हुआँ पता ना कौन कुछ कारी हनीमून मनावा जात। कौन में मनावा जात है पप्पा हनीमून? अब हमें कौन पता भैया, हम पढ़े ना लिखे। हाँ। हनीमून। तब वो एक चीज कह देते तो ठीक रहा। का हो? जैसे पैसा वैसा धरे होते अगर, हाँ। तो दे दे तो गोवा घुमाए ले, फिर चला जाए परदेसवा। भैया हो, जानते हम कितना बड़ा रोजगार खोले हन, मेहनत मजदूरी कर रहे हैं और करी तो है। वही तो सबका पालन पोषण। अब हम कहाँ पैसा धरे हन यार? तब कौन में ठिकाई ना जाए, कहते कि कौनो मेर हम ना जाए दियब। तब फिर तो चलो ऐसा ही कैसे समझाओ। ना जाए दी, चाहिए हम समझाए थे, देखी थे। चलो देखी तो। चलो। चलो। यही दहिजरू पूत लोगन का बापो पूतक जिंदगी ना बर्बाद कर देन तो कहिए का, का समझे रहे, लइके आए रहे ऐसे काम करवाइते भिखरियन घतन यहार वहार घूमे ना गए, तब्बे कहे हम जाब तो जाब, चाहे जौन हो, चाहे घर खेत बेच के देइहैं ये दुआ। नीचे बैठ रे पप्पा, आएंगे। बैठो हो। बैठन भैया। का बड़बड़ा रही पतोहिया? का बड़बड़ात रहन, बताए नहीं तोहार पूत का? बताइन। तो मने कौने शहर, तू कहाँ जाबो घूमे? गोवा जाब हम। ई गोवा का हो भैया? गोवा एक ठो शहर हुआ है। अच्छा, तो गोवा का करे जाबो? हारमोनिया कहूँ बजाओ। हारमोनिया ना है, हनीमून होत है। हनीमून? ये हनीमून का हो बाबू? हम का जानी हनीमून बताओ, का हो हनीमून? हम ना जानते। हनी माने शहद हुआ था इंग्लिश में, मून माने चंद्रमा। तू ये का हो? एकदम गंवार है, का रे, तो कुल दिमाग खराब करे हो। नहीं, तो का हुआ था? जाए बा, बस हम ना जानते हैं। अरे तो का करे जाबो? हम घूमे जाब। तो पैसा घूमे कौड़ी तो चली जाए, हम जाए दे हुआ पैसा नहीं, दे के तू चली। वो चलो, वहाँ सब कपल लोग जात है। कपल? ई का चप्पल? कपल का हुए रे? कपल माने हुआ तो जैसे शादीशुदा जोड़ा लोग जइहे वैसे। अच्छा। तो जाब हमें जरूरी है? हाँ, जरूरी है। अरे ई का तो है? सब मेहरारू अपने पति के साथे वैसी जात है। अरे सुन लियो, पैसा कौड़ी का इंतजाम हो जाए तो कमाए धमाए लियो तो पैसा कौड़ी कहियो ना होई, खेतवा बेच दियो। खेतवा बेच दी? तब और का? मने हमार मेहरारू मर गए, ओका दवाई करावे खातिर खेत नहीं बेचे ना भैया, मैं घूमे खातिर खेत बेच दी? नाहीं बेचबो तो तू ही समझाओ का नगिनिया। हम खेत उत ना बेच पाइबे, ठीक है? कौने घमंड मा ही हो? चार दिन भए आए हैं, आए खेत बेचवावे तू? हाँ, तो देखो, दोनों जने तहार हिम्मत पर खेत बेचना। दोनों जने दुई राही ना कह देन तो कहे का हमरो नाम दिल्लगना। वाह, तू आपन देख लेबो, ठीक है? हमार लड़का हुआ है, अब ओकर बाप हो, जौन मन कही जौन करबे। कहीं मेहरारू, उ चप्पल तुहे मारब ना कि केउ बचाव चाहे ना पाई ऐसी। हाँ, तो बुढ़ऊ ऐसन मार मारब ना कि बचाई ना पाई तुहू कहिया। बुढ़ऊ जब हाथ लगाई देबो ना, तो जौन उंगरिया हथवा कुल देखा था, गायब कर दी हमार लड़कवा। तुहे तो हम देख लियब। का देख लेबे? उ तो समये बताई का करब। हरामजादो आही बकचोदी करत ही गोवा लेके जाओ घुमावे, तब तहार हम बताई था। भाई तुहे ना कतरा गोवा घूमे रहे हो अपने नैहरों तू? हम घूमे रहेन चाहे ना घूमे रहेन। तो हियाँ आए हो मने घर खेत बेचवावे? तो अपने बप्पा से कह दियो दोनों अड़वा बेच दे, चलाओ। हाँ, तू ही ना अपने बप्पा से कह दियो 7 करोड़ बेच दिए, पूरा शहर में घूम लिया। हम आज तक भैया यह ना जान कि हम 7 करोड़ धरे हन दादा। हमारा कहाँ 7 करोड़ है रे? हम ना जाने तो ओकरे बारे में। कहाँ 7 करोड़? चलो डॉक्टर, यहाँ 7 दूनी 14 करोड़ तब तो हो जाए बप्पा। अब हमरे 7 है, 7 तोरे। 14 ना? और तोरे कितना है? उनके 1 करोड़ रुपया ना, वे भिखारी नहीं, वह मामला में। अच्छा। हाँ। हे, ठीक है, चलो भैया। सरपंच है बप्पा। हाँ। अभी दिमाग खराब करी, तब हम का करी, जाई कि ना जाई, कुछ जाई तो ना दियब तुम्हें सहारवा। अरे, अगले साल चली जाए, कुछ कमाए धमाए लाओ दियो, परेशान ना हो। चुप रहा बप्पा, तू बोले ना। का बप्पा करम है लाका, चलो तो बताई। चलो। हैं? पतोहिया कहाँ गए? बिलान दास गए नहीं? नाही, कहाँ गए? हमसे तो कह रहे कि बम्बई जाए वाले हैं। नाहीं, हम नाहीं जाए दिहन, है ना? हाँ। और घुमहू तो नाहीं गए कहूँ? कहाँ, बुढ़ऊ हमार जाए नाहीं देते कहूँ। हाँ। वनही बीच में पड़ा थे। बुढ़वा? तब और का, अरे असल बात तो हम खूब जानित है उन्हें। वह बचपन के सुमकट्टिहा हुआ। वही तो एक पैसा कति ऊपर 200 रुपया दिहाड़ी पावत रहे, तो हमें में से 50 रुपया खर्च कर रहे, 150 बचाए लेत रहे। हाँ, वो मक्खी चूस है, तोहरे नसीब में कुल नाई लिखा है। तब वह तो कहत बाटे, हाँ। मर्दा कौनो मेर मना ली, लेकिन वो नहीं मानत है। हाँ। तब और का। अच्छा, अब अपने अपने नसीब का झंखो, का करबो। ऐसे हमरे रिश्तेदारी में ना, हाँ। एक जने रहे ऐसे, तो लाए मेहरारू। तो कहिन कि चलो हम्मे तू घुमाए लाओ गोवा। तो मर्दा तो तैयार होइ गए। हाँ। तो बुढ़वा कहिस कि गोवा गोई नाई जाए के है, हमरे घरे कुल नाई चलत है। अच्छा। मेहरारू ले आए अपने घरे रहाओ सुकून से, और कहूँ ना आवे जाए के है। हाँ। अड़ंगा डालत रहा, नाई जाए दियत रहा। अब वो पतोहिया कहूँ रही पुरुब के, हाँ। पनगर और लम्बा हाइट चाकल देही। हाँ। बस बुढ़ऊ एक रोज सोवत रहे। हाँ। बिछाए दिस खटिया, संझक दुपहरिया सोवत रहे। हाँ, हाँ। बस गए चचवा दबाए के मार डाली। हाँ। हाँ। अब बुढ़ऊ मर गए। हाँ, हाँ। खेत मरद के नाव वरासत आई गए। 1 बीघा बेचिस और दुनिया के चौतरफा घूम लिहिस। अच्छा। हाँ, बहुत हरामिन मेहरारू रही। हाँ, मने यह मेर करे चाही कोई का? ना। कि अपने परिवार का घूमे खातिर मार डारो। ना, हरामी नहीं ना। हाँ, यह मेर नाई करे चाही। हाँ, अब हम जाइत है ना, हाँ। तोहरे नसीब में नाई है घूमब टहरब। अब संतोष मार करो खाओ, का करबो? अच्छा, वो तो देखे जाए। हाँ। तो कौन यार गए बिलान दास? वही खेतवा करेन गए। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक। बताओ ना बच्चा, क्या आया रहा बिगाड़ू? ना, ना, हाँ। चाचा। बिलान दास भैया, लागत है तहार मेहरारू जाए ना दी तुहे कमाए। हमहू लागत है बप्पा, लागत है उहे करत बीती जौन बीतत रहा। अब भैया लागत है इतना के जाने कौन किस्मत में लिखा है कि जिंदगी भर लागत है वो गुलामिये करे के बदा है। अब का बताई, बहुत इतना टेंशन हमरे पकड़े है कि यह मना कहते कि जाई कहूँ चुल्लू भर पानी में यहाँ मुड़िया धई के घसर के मरी जाई। ई कुल काम ना करो और चलो खाना वाना खाओ और चलो समझाओ के बाद जौन ठीक लागे ओका किहो। चीज सोचन है बप्पा। का हो? असल में हम चुप्पे से चला जाई। अरे यार, तो जान पाई तो कितना करकच कर डारी। का करकच करिहे, एक दिन करिहे, 2 दिन करिहे, 4 दिन करिहे। अब चला जाब तो चला जाब। वहू ठीक रही। हाँ, अब बताइए, करकच ना दे। अपन ही शांत हो जाई जब ना रहबो तो। ना बैग लियब, ना कुछ लियब। हाँ। ऐसे निकल लियब, बैग जाब कै रुपये, 300 के रुपये बैग मिलत है, दो जोड़ कपड़ा खरीद लियब, 500-500 का है, निकल जाब। तो एक काम करो, चलो खाना वाना खा लियो। ना, हाँ। खाना हम ना खाब अब। ई काहे? टिकटवा वो कैंसिल हो गया, अब जाई दूसर टिकट ले आई हम। दूसरे दिन का। लेकिन ऊ जान ना पावता है मेहरारू। अरे नाई जान पाई बप्पा, जवन ऐसन पानी पियब ना कि का बताई। तो ठीक है, तो हम जाइते खाना वाना खाई ली थे। हाँ। और जल्दी आयो। ठीक है। हे पतोहिया। का हुआ? चल खाना दे दे, खाई ली। चलो। पेटवा में पता नहीं का हो गया, जब से खनवा खाए ना, पता नहीं का बड़ा तेज ऐंठत है। चली टाइम लेटी तो। लाओ देखी तनी बुढ़वा के जहरवा देहे रहन, मरा कि अभी जिंदे बाटे। मरी गए दहिजरू क पूत, कहे रहन दहिजरू क पूत हमरे रास्ता में ना आवा, नहीं मारी डारब एक एक जने। वही दिन मान ले होत तो बेच दे होत तो 1 बीघा खेत, ना मरे के पड़त ऐसन। कुत्ता के मौत मरा है, पड़ा है वैसे। मरे के बदियो तोहे मारत दहिजरू क पूत। अब तो लाओ नखड़वा थोड़े कैले नहीं कहे कि अरे हमार बुढ़वा। भाभी। अरे भैया, हमार बुढ़वा इतना नीक रहे, अबहिन खाना खाए रहे, आके यही मर गए रे बुढ़वा। ई कैसे का भवा है? भाभी, ए भाभी। अबहिन खाना खाए रहे भैया, पता नहीं का होई गए। अरे पेटवा जैसे हाड़ी फूलाया आवत बा दादा। ऐसे तो ना है कि बवासीरवा न भइ रहा वही से। पता नहीं का भइ रहा, अपने भैया के लगा लगा दो फोनवा। मोबाइलिया तो हम लायन ना है भाभी, तहार वाला ना है? नाहीं बाटे हमरे लगा। अबे नया नया रजाई निकारे रहे ना, हरामी कुलिया लई गए दहिजरा क पूत। रुक जा, हम मोबाइलिया लाए हैं, मोटरसाइकिल में रखे ले आई। लगा दो भैया। गई दहिजरा क पूत, इतना नखड़ा करे के पड़त है। हेलो, कहाँ हो भाई? अरे यार, बप्पा तहार मर गए, पता नहीं के साथ। आओ जल्दी घर आओ तो। हाँ, हाँ, ठीक, ठीक। आवत है भाभी, चौराहवा पर है। आवत है? हाँ। अरे कैसे मर गए बप्पा, हम ना जान पाई था। अबहीं जिंदा ही रहे दादा। पता नहीं का होई गए बप्पा, कहीं आंधी को। बहुत नीक आदमी रहे भैया। बेटवा इनके कैसे तरह हाड़ी घत फूलिया, हम ना जान पाई। पता नहीं का होई गए। ए बप्पा, उठो ई। ए चाचा, अखिया खोलो, ई का भवा तुहैं? अरे, इतना हमें नाजो से पाले रहे, का बताई तुहका हम। अब तो हम जियब नाई भाई, अब जहर खाए के हमहू मर जाब। जहर खाए जाई थी, मरी जाबे, हमहू नाई जीबे अब। हमें तो कुछ शंका लागत है, कहाँ रहे रे? आए, यही आए ना, खाना खा के सोई ना, हम घर में बैठी रहे ना, आए देख कौनो मार वार तो नाई दिहिन, लाओ रिपोर्ट कइ दी जाई। तू हो देत बाट रिपोर्ट, रिपोर्ट करे के बप्पा हियाँ परा आइन वो हारे पहिया। नहीं, रिपोर्टिया करबे तब पोस्टमार्टम जाई लहासिया, तब के जाने कुछ पता लाग जाए। ओ बप्पा की जिंदगी के छिच्छे लिए दर करबो। गिलान दास भाई, इनके कौनो बीमारी उमारी तो नाई रहा? कुछो नाई रहे, तनी भर महेशी रहा हल्का सा बस रहा बाबू। खाली। तो होई सकत है भाभी खनवा तीत ऊत बनाए, इसमें का पता। तीत बनाए आदमी मर जात है, हियाँ किल चोदत हो, हियाँ हमार बप्पा मरा परा है सर। नाई काका हमरे रहा ना, तो उन्हें से कही था। अब का बताई, ना तो पैसा है कि कफन के पैसा लाए हम 200 रुपया का है। हमारे ठू उज्जर साड़ी है, वही ला के ओढ़ाई दियो। मने बप्पा का हम साड़ी में फूकब? नाई भाई, नाई। पैसा में ना है तो का होई? पैसा व्यवस्था हम करब, केहू लई लिया भाई। ई का भैया दिलगुहार सुनित है हो, कब बनाई थे? चाचा, मर गए, नमस्ते। पप्पा मर गए, हमरे अब का बताई। मर गए? बैठो, हाँ। बैठो, बैठो। चाचा हो। ई कैसे मर गए यार? अबहिन गए पूड़ी बना रहे, सब्जी खाए का, हचक खाए, पेटवो फूला बा, अबहिन तक खाए के मरी गए तुरंत। बड़ी लोपो लोप अभी ये तैयारी बनाई थे, जाई कहूँ थाना पुलिस का जनाई। थाना पुलिस कैसे मर गए? कौन फायदा अरे है? भाई। पुलिस जनाए कौन फायदा है? बिलांदास उनका मौत रहा, मर गए। मौती से मरा है। अब अगर पोस्टमार्टम ला जाए, अब कुल चीर फाड़ के मरी है, छिछिया लेदर के देहल हासिया। ना। धज्जिया उड़ाई हाँ। काका हमरे। चीन ले, ठीक है बाबू, लेकिन पता तो चल जाए कि का भई रहा बप्पा का, कौने वजह से मरे। लागत अब उनका मौत रहा, मर गए। अब ओकर खातिर ना तू परेशान हुआ। इनके पेटवा में ट्यूमर उमर रहा, फटि गवा, हम मर गए, तबे पेटवा फूला बाय। एकरे पहले को तबियत वबियत खराब रहा हो? एक चक्कर रहा बहुत पहले। हाँ। गड़िया में दर्द होत रहा। ए चाचा, हाँ? आई देखो तो ना मुँह खुला है, ना अँखिए खुला है, लागत गड़िए ते परनवा निकरा। ए, वो कहते बुखार के देख लो फैला है। हाँ, अरे तहूँ गदुआ दे, सारे उम्र आदमी खो गए, मने गाड़ तक बेटा। आओ तो बिल्कुल लड़ बहरीन। देखे परी कौन मेर मौतिया भयन। देखो, उनका मौत रहा कुल मिलाए, मर गए। अब का करबो? नसीब में तोरे नाई रहा बिलान दास कि हमार बप्पा कुछ दिन तक हमार साथ निभाएं। तो कहूँ ऑपरेशन कराए के चाही भाई, जिंदा रहे। बाबू। हम हई हमरे पे आगे पीछे केहू है ना आए दुनिया में। अरे हम हई। खटका ना करो, हम हन, हम कहाँ मर गए? तू कहाँ हो? काहे नहीं हन? अरे हम अलग अलग सपना सोचे रहेन बाबू। का सोचे रहे हो? परदेस जाबे, ट्रैक्टर लाइब, खुद के बिजनेस करब, काल का चौपहिया लइबे, तब अपने लड़कन बच्चन का। वो कुल सपना भुलाए जाओ। जैसे हमार कहे मतलब है घरे रहो और घरे करो और खाओ, तुहें तकलीफ कौनो चीज के नाई परी। वही बाप मर गए तो जान लो बिगाड़ू तोहर बाप तैयार हैं। हाँ। हाँ, तुहें तकलीफ नाई परे जब कौनो चीज का। कफन पैसा ना है कि ले जाए कहूँ फूँक दी लकड़ी का। पैसा ना है, हम कफन मंगाए दीत है। जैसे कफनवा तो मंगाए देबो चाचा, लेकिन तेरहिया के करी इनके? हाँ, वो भरे कफन मंगाए दिया बाय। हाँ। तेरही तो कह दिया बाय। हाँ। रोटी पानी कह दिया। तेरही ना हो भैया, हमरे खानदानी। हाँ। कौआ खाते, कौआ। कौआ खवाए दिहो, ओकरे बाद ऊ जौन ऊ हुअत है। का? रोटिया। हाँ। रोटी कह दिहो, पूरा हिसाब टोटल मारे रहे हो, काम रोटिया कौआ खाते बाबू। कहो। हाँ, सही। हाँ, जैसे हम कर्जा तू हमसे ले लो 10-20 हजार, काम कइ के पटाए दिहो। सही कहा। हाँ। और लहसिया का गंधुआओ ना, ए पकई। हाँ। चला जाओ, ठो हमारा में पेड़ झुरान है। हाँ, काका। होका कटवा दियो। ठीक। और जौन है, चलो हम पैसा दिहा दीत है। हाँ। और जाए के कफन ले आओ। और वो जौन हुआ था भुरकी भुरका, हाँ, हाँ। सब जाए के ले आओ। पूरा फिट। लहसिया कब फुकाई दी, सजवा के हो? फुकाओ ना, गाड़ दियो। चलो गाड़ी दियो, जस तोहार मना हुए। ना, ई है कि जैसे ना, साधु रहे, ना। भगत रहे भाई, तो गाड़ दियो ना, ना, बिलान दास भाई, ना ठिकाई। जैसे इनके बीमरिया जौन है, गाड़ दियो तो फैल जाई। नहीं तो गाड़ी दियो। एक काम करो, हाँ। कबर खोदे वाले का बुला लाओ। अच्छा। जौन पैसा ले हैं हम देबे। ठीक? ठीक, काका, ठीक। गाड़ी दिए। ठीक है। हाँ। ए, उ ले आयो। का? महेशी के चार खुराक दवाई ले आयो। अब कवन काम है महेशी के दवाई खवाई पे यार? कमरिया भाई दियो। चलो भाई, चार खुराक महेशी के दवाई ले आयो कि जैसे कबरिया में ना परेशान हुए। सही। हाँ, फिट रहे। ठीक। अपन खा लिया करिए उठ के। मरि गयो बप्पा। हे, एक काम करो कि दुल्हनिया तै उठ और खटिया वहाँ पकड़ लेते हैं, लहसिया घरा पहुँचवाई दियो। कब तक यहीं बगिया में रखइबो तू? पकड़ो खटिया। का करिए, अब रिश्तेदारो हमरे ना है, क्यों बुलाए ली। अरे बिलान दास, तू रिश्तेदार खत्ती खटका ना करो। हम जाई थे, वही दोनों गउँवा जनाए दी थे, अब तमाम मनई माटी देवा ले आ जाई हैं। उठाओ। अरे दादा, एक तो पता ना पकड़ ले तो हो, पता पियले रहे, मर गए। अरे ताकत हिउ तू हो, हिउ बिल्कुल लिल्ली घोड़े, पकड़ लियो। रहाई दियो यही। हाँ? यही रहाई दियो, परेशान ना हो, यहीं से ले चला जाए, मुर्दखानी में गाड़ दिया जाए। तो ओढ़ाई दियो कुछ, ओढ़ाई दियो। ए, अपन ओढ़निया ओढ़ाई दे। ओढ़निया का? ये ओढ़ाई दियो, कथरी मुँह मोन लियो। अब का फायदा, अब कौन फायदा रोए भाई? हाँ। ना रो, ना रो, ना रो। हम हन, ना रो। रहा दो, चलो तो घरे जाओ तोहरे। चलो। चलो घर में। हाँ, हम कबर वर खनवाइत है। परदेस जइहैं सार, जब तक बिगाड़ू जिंदा है, पूरे गउँवा में कोई चला जाए परदेस तो देखे। अब 10-20 हजार रुपया रोटी पानी में दे के पूरी जिंदगी ना गुलामी कराएन, तो हमार ना बिगाड़ू नहीं। हम्मे जौन है कहिहैं कि तोहरे यहाँ काम करे नाहीं जाबे। दुइ दिन के बिटिया दुनिया छछन बतइहैं।